मोटकी, या मोटकी, कहाँ गई ई मोटकी गदहिया? यन्हे मोटकी गदहिया कहि देउ दिन भर यहरवार घर दुआरिया देवे के, तो ये घरे नाई दिखाई दीहैं। कौनो काम धाम के फिकिर ना हो, ना हमरा ही डर। आवे आज अब्बे उन्हें तब बताइत है। मोटकी, या मोटकी, ललकी, या ललकी, या दखिनाही। का हुआ अम्मा? का करत है रे तुन्हन घरही में? अरे अम्मा, चूल्हा बारे है, दाल चावल होई गए बाय, सब्जी छौंके जात रहन, तब तक तू बलाए लिहू तो चली आयन। का अम्मा, काहे गोहरावत ही उतना जुअर जुअर? अरे तू का घर में लढ़िया ढकियलत रह्यू? अरे अम्मा, सब्जी उब्जी काट दिहन और आटा साने जात रहन, चाहे दखिनाही से पूछ लियो। हाँ अम्मा, ललका जिज्जी तो हमरे संघरिया काम करत रही, सब्जी उब्जी काट दिही, आटा साने जात रही। हम कहन अम्मा कि अटवा अटवा सानी के धई दी कि दखिनाही तब तक बनइहैं, और जाए गाय गोरुन का हम चारा वारा चराई दी, और गोबर गोबर हुआ कुल काछ वाछ दी, ले जाए पाथ वाथ आई कि कुल काम खतम होई जाए तब खाए पी जाए। अई मोटकी कहाँ बा? मोटकी भैंसिया मोट नंदनवा कहाँ बा? अरे दखिनाहा, जानत नाई हो बड़की जिज्जी कहाँ गई? नाई ललका जिज्जी, हम्मन नाई पता, तुहन नाई पता है का? अरे ललकी दखिनहिया, का तुन्हन दोनों मिली आपस में कुसुर फुसुर किहे है? काहे नाई बताते मोटकी भैंसिया कहाँ गई? अरे अम्मा, हम यह पूछत रहन जिज्जी, तू जानत हो? कहती हम नाई जानित। अम्मा, हमहू नाई जानित वो कहाँ गई। अरे वो कहूँ आवाली जाली तो का हमरे लोग से बताई जाली अम्मा, जो हम जानी? ई बताओ, अखिया बंद किहे रहे कि अन्हराई गए रहे तोहरे दोनों जनी कि मोटकी के देख नाई पाए कहाँ जाती बा, कहाँ आवती बा? हे बुढ़ंचो, का हमसे नरियात हियो तू? हम कौनो रखावत है का बड़की जिज्जी को, कहाँ जात ही, कहाँ आवत ही? कौनो हमरे लोग का बताई जाली? हाँ बूढ़ा, सही तो कहत बा दखिनहिया कि कहाँ जात ही, कहाँ आवत ही, घर दुआरिया दिन भर यहर बहर दिया नहीं, उनका कहूँ पता लागा ले, और तू अपने मूड़े बैठाई लियो। बड़ी दुलरिया रही वह मटको तोहार, जा खोजो तू, हम का जानी कहाँ गई। अरे अच्छा तो आज आई जाए वो मटकी भैंसियो कि तो वनहीं आज घर में रहिए या तो हम ही रहब। अब खड़ी खड़ी का तोहरे दोनों जने हमारे मुँह टुकुर टुकुर ताकत हो, जातू ना जौन तोहरे लोग का करे खुए करो। हमरे ई नाई समझ में आवत है कि आज ई मोटकी भैंसिया कहाँ इस घर दुआरिया देवे चली गए। आज वन्हे मोटको भैंसियो के ना हम सुधार दिहन तो हमहू खेलावन के बिटिया नाई। अरे राम जाने बहिनी, ई मोटकी भैंसिया के घरे दुआरे तनिको चिंता ही नाई रहत। पता नहीं कहाँ इस घर दुआरिया दियती बा। बताओ, केहू घरे जाके बैठी हुई और चार मेहरारू इकट्ठा भए हुई हैं तो यनकै बुराई वनकै बुराई, दिन भर कुल बुराइये करत बीतल, एकर पेट नाई भरत बतुआए से। आज आई जाए मोटको भैंसियो, ना बाटी बिकनी का ना अलगे किहन तो कहियो का भतार काटो का कही है। ये ललका जिज्जी, सुनत हियो, आज तो बुढ़िया खूब गरियावत बा बड़की जिज्जी के। सुन के तो हमें बहुत मजा आई जात है, मजा। सही में दखिनाही, और बहुत बड़ी बड़कवा बनी रहली, फुरमौते रहली। हमहू कुल गरिया जब से गरियावत है, सुन के हमार जियरा जुड़ाई जात है, समझो। ये दखिनाहा, यहीं लुका के दीवाले किनारे चिपक के खड़ी रहो, सुने में बड़ा मजा आवत है। चलो देखा जाए, काव काव हुअत है। आज हम यही दुआरी पर बैठी रहब और यह मोटको भैंसियो का गोरब। आई जइहैं तो आज उन्हें न तूरन तो कहिया का मोटको भैंसियो का कह रहे हो। अरे बहिनी का करी, बड़ा बड़कवा बेटवा रहा, बियाह किहन तो ये दुलरिया रही, अब खाए खाए होई गई मोटा एक भैंस। अब आवे वो अब्बा आज तो उनका कुल करनिया मोटको भैंसियो के बनाइत है। अरे बहिनी, नहीं ई मोटकी भैंसिया न गोरू बछरू देखा न खाब बनावे। अब खाली अब्बा जैसे पहुँची हैं तसला भर धई दियो और हुर ली हैं एकदम पेट भरी के नटिया भर। अरे बहिनी, सुबेरे चूरा भूजा एक तसला ले लेके गई हुई, पचावे हर बार दीदी बहिनी के घर दुआरिया दई के। अब जैसे दोपहर हुई, अब पहुँची, फिर एक तसला ले ली। दिन भर में तो चार तसला ये लीला ली भैंसियो। अरे ये ललका जिज्जी, बड़की जिज्जी देखो आई गई और बूढ़ा खूब गरियावत ही, खूब। हमार तो जियरा जुड़ाई जात है जिज्जी, काव कही, लेकिन आज हमें लागत है खूब बम्पर लड़ाई हुई। हाँ रे दखिनैया, हाँ तो चुप रहा, चुप रहा, खाली सुनो, देखो दोनों जने में कैसे लड़ाई हुअत है। मोटकी, ये मोटकी भैंसिया गदहिया हथिनिया, कहाँ मरी गए रे मोटकी? हे बूढ़ा टूढ़ा, आई गई मोटकी भैंसियो गदहियो आई गई। अरे कौनो काम से गए रहन बुढ़ंचो की घूमे गए रहन, जौन तू हमें घंटा भर से बैठ के गरियावत हो पानी पी पी। कब गरियान है रे मोटकी भैंसिया भतार काटी, कब गरियान है? कौन कहिस रे तोसे कि हम तोका घंटा भर से गरियावत है? अरे बूढ़ा के चुगली नाई किहिस है। अरे भगवान से डरो, भगवान से। कब से हम सुनित है गरियावत हो, तू अपने काने सुनेन हम। का गरियान है रे मोटकी तोका हम, का गरियान है बताओ, बताओ ते कहने रे, त बताओ। हे बूढ़ा, ज्यादा चिल्लाओ ना हमसे, एका बताई दियत है। अरे ना ते हमार काव कइ लेबे रे, काव कइ लेबे, बताओ रे बताओ। अरे ये दखिनाही, एक झटप्पा तो होई गे करिया रे, हम तो कहा पकड़ी के पकड़ा होई जात तब मजा आवत। नाई तो कहत नाई रही बूढ़ा कि बैठे बैठे खाइत है और चार तसला पेल ली है, खटिया बैठ के और वहीं सोई गई है दोपहरिया भर। बताओ हम कोनो काम नाई करीत है। देख मोटकी, जैसे करबे वैसे कही जाबे। ये ललका जिज्जी, लागत है आज होई जाई पटकी के पटका। हम्मे तो लागत है आज महाभारत हुई। तो ठीक बा बूढ़ा, जब हम कुछ करबो नाई करित तो अब हम यहाँ रहबो नाई करब। का रे मोटकी, ई का हुआ? अरे जात है नैहरे। नैहरे? के तोका नैहरे जाए कहिस रे मोटकी भैंसिया? ये बूढ़ा, जब हम कुछ करबे धरबे नाई करित, और यहर वहर घर दुआरिया देइला, ऊपर से चार तसला लीलबो करित है, तो चलित है हम नैहरे अपने माई के यहाँ, वहीं करब धरब, वहीं खाब। ई बताओ, केकर घर यस बचा है जेकरे घर में झगड़ा ना हुअत हुए? तनी भर बोलौनी का भई कि बैग उठाइ देउ चल देउ नैहरे, नैहरे में तोहर पार लाग जाई। हाँ, हाँ, हमार पार लाग जाई, जहाँ करब वहीं खाब। कहित है मोटकनो, बैग धई देउ घर में कल्ले से, अब केकरे घर में नाहीं होला, चलो जाओ अपने घर में अब। कैसन है आपन घर हो बूढ़ा? अरे, जब चार चार तसला हमार लीलब तुहैं देखात है, कहूँ हमार मइयो ऐसे कहिहैं हम्मे, तो चलत है हम अपने माई लगे, रहो तू अपने घर में। अरे हो देखो बहिनी, नहको हम मटकी के बोलेन कि रिसिया के चली जात बा, चली जाई दादा तो खेत खरिहान और धनवा के कटाई? ये हमार मोटकी, मोटकी, अरे ना रिसिया के जाओ हमार बच्चा। बहिनी, अरे हम नाहीं तुहे बोल सकित है, तोरे इतना बुरा लाग गए। आओ, आओ बैठो, बड़ा गर्मी बा, अब 2 लीटर का स्प्राइट मंगाई दी और 2 लीटर का माजा, चलो बैठ के पिया जाए। और चाटो वाट खाबू बहिनी? आओ, आओ बैठो, ना जाओ रिसियाई के। नाहीं बूढ़ा, तू अब पालसी ना लगाओ, अपन चाट ठंडा वहीं ठूसो, अब हम चलत हई। ए बहिनी लोग, जौन ललका दखिनाहा चढ़ाई के बूढ़ा के हमें गरिवाई है ना, अब तो हम चलत हई नैहरे, अपने माई के हम मौजब जाके इनके लोग खेत खरियान करें और धनवो काटे के दिन आई के बजाय काटे दावे, छुट्टी मिला कुल से। अब तो बड़ा मजा आई, हम चलब अपने माई के यहाँ घूमब टहरब आराम से। और तोहरे लोग का वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो को लाइक और चैनल का सब्सक्राइब कर दियो।